तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग के खिचड़ी के शुभ अवसर पर ढेर सारा बधाई। आप लोग भी अपने परिवार के साथ में मिलके खूब अच्छे से खिचड़ी मनावा जाए। अरे का ललका, अम्मा कहाँ रहि गई? अभी तैयार होइके नाई आई। मने बताओ, पूजा का सामान हमार पूरा रख दिया गया बाटे, बस खाली पूजा करे के बाटे, वही आई बनाई के। कहाँ रहि गई बाटी मने हुए? अरे जिज्जी, तुमसे का बताई, बूढ़ा नहात रही है, बुढ़ौतिया में जवन में सपरत बाटी, जान पड़े कि श्री देवी लागे बाटी अब वह। अरे का कही, अब कहूँ जवान होती ना तो बदले में और चार लात मरती हुए। बताओ भला भाई, लड़के बच्चे होइगे बाटे, लड़कन बच्चन का बियाह होइगे बाटे और लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगावत बाटी। गाँव वाले देखिए तो का कहिए वन्ने। अरे का कही भैया, बाबू, बहिनी, अब देखत बाटे हमरे बूढ़ा के कलाकारी। ये बुढ़ौतिया महिया सपरत बाटी, पता नहीं कान का हासिल करे के बाटे वन्ने। मने बताओ, कहूँ थोड़े के जवान होती तो वह काव करती ना, देख के यहाँ दंग रह जाए पड़ता है। अब बताओ, लड़के बच्चे होई गए हैं, लड़कन बच्चन का शादी होई गए है और लड़कन बच्चन के लड़के होई गए बाटे, लेकिन तबो इनके कलाकारी अबहीं तक गए नाई बाटे। अरे लिपस्टिक लगावत हई, अरे केका देखावे खातिर लगावत हई, हम जान नाई पाई बा भला भाई। अरे भाभी, तोहरो लोग पता नाई कान कौन के पीछे पड़ी रहत हो। जौन मन के मना कहे तौन करे दियो अपन। नाई अब्बे बोलबू बोलबू ना, तोहरे लोग के ऊपर चिल्लाए के रख लियो, जनते बाटी उनका आदतिया। तो कहबू कि अब्बे बूढ़ा यही मेर बोलत ही, बूढ़ा वही मेर बोलत ही। अरे बच्ची, बतिया उ नाई रहा, मने समय से आई जाती, अपन पूजा पाठ कर लेती। लड़के बच्चे भूखे बैठा बाटे, उन्होंने खाना पीना खइहैं कि नाई खइहैं? और मने बताओ, गौहिया वाला बाटे, अब्बे गौहिया घरे बैठ जइहैं, तो उन्होंने खाना पीना लेके जाए देख रही कि नाई देख रही? आई जाती, समय से पूजा पाठ कर लेती अपन, फिर ओकरे बाद निश्चिंत हो जाओ जाता रहू लोग। अरे तो एक काम करो ना भाभी, पूजवा तुही कइ दियो, अम्मा करे या ना करे उनसे का मतलब बाटे। अब आवे वाले समय में यहाँ घर के जिम्मेदारी तोहरे ऊपर तो रही, तो एक काम करो, पूजवा तुही कइ डारो। अरे राम हो राम, हम ना जाब पूजा पाठ करे का, जान भर ले लियो तू। अरे अब्बे बूढ़ा आई गई ना, तो जियब मुश्किल कइ दिहैं एकदम, जान ले जिंदगी जहन्नुम बनाइ दिहैं। हमें नाई लड़े वड़े के बाटे उनसे, समझू? आवे पूजा पाठ करे और मन कहे ना करे, एका जान लियो, लेकिन मोटका ना किनारे जइहैं। हमसे कहे नहीं सजा बजाए दियो, हम सजा बजाए दिहन, पूजा के सामान पूरा लाए के रख दिहन। अब उनके गर्ज कहे तो आवे करे, ना गर्ज कहे तो ना आवे करे, जान पाई हो। मने बताओ, गौवा महिया सबके हियाँ पूजा पाठ होई के बाटे, नाती बाती आई गए, खाना पीना खात है, आराम करता है, बोलत बतुआत है, लेकिन ये बूढ़ा के हियाँ अबहीं सजब और सपरब नाई गए बाटे, जान परे बराते जाए के बाटे। मने पूजा पाठ करे के रहा, नहाती, एक ठो साड़ी पहनती, आए के अपन पूजा उजा कई के खत्म करती, अपन लड़के बच्चे खाना खाते, नात बात जाओ ते खाना पीना खाते। अब्बे जे आई है अगर जो घरे के हो, वैसे मुँह ताकी बैठा रही। ए, जनती नाई ननदो, जनती नाई तू, वही नेतवा के पीछे, वही नेतवा के पीछे बुढ़िया पगलानी बाटे, कहती बाटे, अरे वो हमसे प्यार करत है, हमें मोहात है, वही के नाते है बुढ़ौती महिया या इतना सजत बाटे। मने पूछे वाला नाई है, वो भाव एक पैसा के नाई दी, बस खाली खाल वोट के चक्कर महिया इनसे तनिका सा लगाव काव कइ लिए थे, ये फूल के एकदम गेदा हो जाते कि हाँ, हमें मानत है, जानत है, हमें मोहात है वो। अरे भागो भला भाभी, तुहू जवन बात कहत बाटू। अरे उनके मन कहे तवन वो जवन करे, का करे के बाटे? तोहरे लग उनके पीछे पड़ के ना परेशान हो। आपन आपन देखो, काव करे के बा हमें, काव नाई करे के बाटे। कई साल के मेहमान बाटी और 4-6 साल जीहैं, ओकरे बाद भगवान के प्यारी हो जइहैं। तोहरे लोग पता नहीं कान का परेशान हुआ करत हो। ए बहिनी, हमें पीछे का करे उनके पड़े के बाटे, लेकिन घरों के इज्जतिया तो देखे के चाहिए आदमी के यहाँ कि घर के इज्जतिया कैसे बचाई। अब जब बड़े बड़कवा जे बाटे घरा महिया, वही इज्जतिया लाई डूबी, तो जे निचवा बाटे उनके ऊपर भरोसा विश्वास कैसे केउ कर पाई? मने अम्मा हो, हमें खाना पीना मिली कि नहीं मिली? मने बताओ, सुबह में जना चाय पी के खाली खाल बाटी और 12 बजे वाला बाटे, भूख के मारे एकदम प्राण जात है। पेटवा महिया एकदम 50 चूहा दौड़त बाटे, कुछ कुछ काटत है। अब भुखिया लाग बाटे तो काव कही, हमसे बर्दाश्त नहीं होत बाटे। एक काम करो, हम्मा निकाल के दे दो खानवा, चलो, और तोहरे लोग ही बैठ के यहाँ चाहे बूढ़ा का गोरो, चाहे बुढ़िया का गोरो, जेका मर्जी का तेका गोरो, ठीक बाटे। अब हमसे भूख नहीं बर्दाश्त होत बाटे। और बुआ हो, सुन लियो हमरो बतिया तू। फुफ्फा किहे रहे फोन, कहत बाटे ही चौराहा गोसाईगंज बैठा बाटे। अब बताओ, आए के पहुँच गया बाटे गाँव महिया, और भाई यहाँ पूजा पाठ तोहर नहीं निपका बाटे। गाँव महिया सबके यहाँ पूजा पाठ होई गया बाटे, सब खाना पीना खाए कहिया, बगिया महिया आए कहिया किनारे, सब पतंग उड़ावत बाटे। और तोहरे लोग के देखित बाटे भाई, ये लइका बैठा बाटे, तोहरे लोग के पूजा पाठ ना है पाए बाटे। अरे काव कहे, इतना आलसी ना बन जाओ जिंदगी महिया कि नात बात तरस खाए लागे तोहरे सबके ऊपर। अरे भैया, जब फुफ्फा तोरे आई के बाटे गोसाईगंज बैठा है, तो उनसे काहे नहीं कहे कि घर आओ, घर आओ, सो बैठो, आराम करो। का करत बाटे हुआँ गोसाईगंज तू? काव कही उनसे हमार, काव कही? जब आवे के बाद यहाँ पनियो नसीब होत है, तो हम काव उनसे कहा जाई? ऐसे बढ़िया बाटे गोसाईगंज बैठा है, वही ठीक बाटे। अब्बे तोहरे लोग जवन काम है ना, अपन निपटाई लियो, जब खाना पीना खाए लगे सब जने ना, तब उन्हें बुलाओ कि हाँ आओ घर आए अब, तब उन्हें आवे, अपन खाना पीना खाए, ओकरे बाद ही आराम करें। गलियन गलियन गालिन घूमई रे, दहिया कोई लई लई रे। गलियन गलियन गालिन घूमई रे, दहिया कोई लई लई रे। अपने महल से राजा बोलई हो, दहिया हियाँ लाओ रे। अपने महल से राजा बोलई हो, दहिया हियाँ लाओ रे। ये काव कही बच्ची, बैठे बैठे हमार गोड़ पिराए लाग। ललिका, एक बात बताई, तोहरे दुनो जनी बैठ के ही रखाओ, हम जाई बस सोवे। अगर जो बूढ़ा बूढ़ा अब्बे अइहैं, तो वह कहिया बताए दियो कि आई गे बाटी, चलो पूजा पाठ करा लियो। हमसे बहिनी बनाए बैठा रह जात बाटे, इतना भारी शरीर बाटे, एक तो बैठे बैठे जीव कच्चा होइ बाटे हमार, हम जाइत बाटे। ये बताओ भला बहन, दमाद आए कहिया चौराहा बैठा बाटे और इनके सजब सबरब खाली खाल लाग बाटे। ए कलुआ, जा बला के लाओ माई के अपने, तो का करत बाटी है? आय, जा तो बला के लेके आओ। कह दे यार फुफ्फा बैठा बाटे चौराहा पहिया और तू यहीं बैठी खाली खाल अपन बिंदी टिकुली लाल लिपस्टिक लगावत बाटू। चले के बा पूजवा करे के बा कि नहीं करे के बाटे? देखा हम बताए भल्ले दीत बाटेन, हम नाई जाब अब बलावे बलावे न, समझ गयो बाटे। जेका गर्जी कहे ते जाओ बलावे, हम जाई बा पतंग उड़ावे, समझो। खाना पीना अपन रखे रहा तोरे सब जने। अब्बे जब कुल होई जाई तो केहू के संदेशा भेज के यहाँ बलवा लेब हम्मे, आए खाना वाना खाई लेबे। जाने तोहरे लोग के जौनी कलाकारी बाटे, मने तोहरे सब मा से केहू नहीं पूजवा कर सकत बाटे। बूढ़ा है तोहरे लोग के तबे करिए पूजवा, मने माई नाई आ सकत बाटी भैया, तो कवन जरूरी बाटे न बलावे कहीं, अपन कइले पूजा पाठ तोहरे लोग, अइहे तो अपन निपट ले सब जनी मिलके। देखिए जिज्जी, जौन बतिया हम कहत रहन, उहे बतिया कलुओ कहत बाटे। मने पुजवा तू कह नहीं देतिउ, घर के बड़ी बड़कवा बाटिउ, आवे वाले समय में ये तुही कुल संभारे के बाटे। अब से नहीं करबू तो कब से करबू? मने कह डारो, जौन होई तो अम्मा से हम बतुआई लेब, तोरे लोग का एक बात ना बोले देबा, जान पाए बाटे। अरे बच्ची, पुजवा हम कह तो दी, लेकिन तो बूढ़ा कह तू जानत नाई बाटू। अब्बे अगर जो हम पुजवा कह देबे और आई गई ना, तो सीधे जवन जवन बात बोलिहैं ई ना कि कहूँ धरती में समाई ना आसमान में समाई, ऐसा ऐसन बात वो बोलत बाटी। मने बताओ, जब कहिया हम जिंदा बाटी तो काहे पुजवा करे गयो? मने हम मर गए बाटी, मरा समझ लिया बाटी। यह मेर बोली रहा एक दाई खाली खाल दिवलिया पहिया दिया जलाए दे रहन पहले चक्कर हम। लेकिन काव कही, वही दिन से हम कान पकड़ लिहन कि इनके रहत हम कौनो काम न करे जावे, चाहे सुबेरे से संझा हो जाई, संझा से सबेर हो जाई, लेकिन हम छुए न जावे। अब तुही बताओ, हम करी कि ना करी? मने बताओ, नंदी भगवान पिछवा बैठा बाटे, ओनहु परेशान होइ गए होइहैं खड़े खड़े, खड़े खड़े कि बताओ कौने जगह आए के हम फंस गए बाटी। यह मेर कहिया करत ही बूढ़ा, काव कहे, कुछ कहो लायक नाई बाटे, सास हुए। अरे तो जिज्जी, जब तक नाई आवत बाटी अम्मा, तब तक आप थोड़ी गरिया वरिया सुनाई देती, अपन गीत उत सुनाई देती, कुछ ना कुछ सुनौती तो थोड़े मन मन लगते। हाँ, का वैसे सन मन करे बैठी हो? देखा भाई, हम कुछ ना सुनावे नहीं पाई, हमार पिराए लाग बाटे गोड़, हम जाई बस सोवे। तोरे लोग के गर्ज का यहीं बैठा रहो, जौन मर्जी कहे तौन करो। अइहे बूढ़ा तो एक बताए दियो हमें। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग भी खिचड़ी के त्योहार अच्छे से ना मनाओ, तो यह मेर का लीला केकरे घर में होत है, कमेंट के बतावा जाए। और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई, वो का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें।